हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया हे गोरी, कि हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया हे गोरी। क्यों मिलते ना आया यार, समोसा खाए जो वहीं रहे। तो दिखाते ना यार, लौंडे लागत है टाड़ी खेले चला गए का। पैदल ये करे होने कमा। चलिए चौक में देखी पंप पंप मिले। ये दिखाते ना। अरे हे, ठीक है, भौजी या है। अब इन्हीं साथ लाइन जाए लाया। चलिए इन्हीं देखी का करती हैं। ये है साइकिल जो। का हो? का हो? भौजी? का हो? ई का करती है? अगवा चल के देखात है तोका। देखात तो है। चल तू समोसा खा यार। समोसा? हाँ। चला। भैया कहाँ है? भैया गा हैं कामे यार। हैं? भैया कामे गा हैं। भैया लागत है काम ना बनता है, हैं? चला आओ समोसा खा जाई। चला। जानती है, ढेर दिन होइ गया समोसा खाए। जान जे चार लात देबो करी। अरे लात का तू जान पाए तो ना। जानती है, चुप्पे से आवा चली। चला। लिया के चली अब, जल्दी चला, साइकिल तो अबे है, लेकिन हम ना आया। तो कैसे लिया चली? अरे चला जाए, रिमे पे चली। रिमे पे चले? चला रिमे पे लिया चला। और गिराए दिन का तोरा क्या गिराए? अरे यार, हम 100 साल की एक्सपीरियंस है हमरे अंदर। अच्छा। पता है, पता ना आया है। कौनो लौंडा ना मिलता है, ना तो कल लिया ही ना जाए। तो हमारे मिले हैं। हाँ। चला। आओ चली घूम जाए। चला, चला। दो जने आज तक समोसवा खवाई। एका रख दे कुर्सी। चला धरे के परबे करे। यहीं बैठा के ले चले। अरे वहाँ में बैठा हो गया खराब। चला, अब गिराए दिन भाई। हमारा गोड़ हाथ तोड़ा। रुक गया। चला। जानती है, हाँ? कौनो के देलो ना मिले ना आज हमको। कौनो मिले है? जा धरा। खुरपी उरपी धर दी चली। ले ये गिरा दे, सही हुई आई। ये तो है हम। आइयो। आइए। चली फिर। चला। ये बैठा फिर। देखा पानी आवता, जल्दी लौटे के है। अरे पानी आवे जाए दाना। चला। हाईवे ड्राइवर है। अरे गिराए जन भैया। गिराइत ना है हम। अरे गोड़ हाथ टूट गया तो। क्यों रे? या, या, देखा, या, अरे यार। देखा तो, ये या, कहन हम कहा थे, हमार गोड़ हाथ जिन तोड़ा, हमार गोड़वा में जिन टूट गया। नहीं यार। और का? बड़ा अच्छा बैठा। गोड़ टूट गया, अब का बैठब हम? कैसे बैठी अब? अरे गोड़वा तोड़ के बैठा हो, कैसे बैठी? अरे गोड़वा तो तोड़ दे, अब का चला समोसा खाए, हो गया समोसा खाए। अरे अबे कहाँ समोसा खाऊ नाहीं, ठीक हो ये समोसा खाए लेबू तो। कैसे बैठी? ऐसे गोड़वा धई के कैसे? चला। फिर से बैठा। फिर से का बैठी? का तो फिर उनका आपके हमारे जौन गोड़ बचा, वो चला जाए। नहीं रुका, एक सिस्टम से चल सकत है। सिस्टम से चल सकत। चला। चला, ई कैसे ले चलता है? और कैसे ले चला? तू थामी ले पड़बे हमका, रहा थाम जा। लेबे। हमार कनिहा आपकी जाए टूट ना जाए। टूटे। पक्का। जानती है? हाँ। अबे देखा तुझे हाईवे ड्राइवर है की? हाईवे ड्राइवर है, तब गिरौता है, थामी तो लेता साइकिल ये भागत है। अरे भगवान। भागत, भागत ये देखी। भगवान। ओ भगवान। कहाँ जाए कर हमका पैदल लिया चलते। नहीं यार। भाई का कहीं देखी। कुछ ना कहीं पैदल चलना, हमारे गोड़ टूट गई, तो गोड़ हमारे टूट गई। समोसा खाई जाए, कितना मेहनत कर ली जान दो। चला, लेकिन बताया जी ना, भैया से बताया जी, कि ना खाए ना। ठीक है, चल। बस, इधर ही चल। समोसा बहुत महंगा। भगवती गड़ा गोड़वा हाथवा तो तोरी जाई हमारे, मरी माई रे, अब का करी? आज तो हमका संझक देखिहैं तो मरबो करिहैं कि कहाँ गए रहू मरे भैया। गोड़वा हाथवा तोड़वा। रुक। आज हमारे रहाई सोए ना घरे, जौन सोचे रहे कि जान न पावे, और तौन जौन हमार गोड़वा मिचका दे न का करी। अरे राम हो, चला जात हम। चला आज, आज देखा पूछिए कौन बहाना मारब कहि देब। कहि देब का बताउबे, हमरा समझ में नहीं आवत। कहि देब घास छोलत रहे, मेड़वा पर से गिर पड़े। अरे, अरे, मोरी माई, बैठ नहीं पावत है। कौन दवाई मली भैया, जल्दी ठिकाए दे, संझा का बताऊ। अरे राम हो, मारिस नदी गाड़ा गिरा दिस हमका। चाची, का भवाई? अरे भैया, गोड़वा तोड़ी डाइन, कहन कि चला तोका भौजी समोसा खिया लाई। अब बैठे तो नहीं रहे साइकिल, लेकिन जबरदस्ती बैठा लेनी है, आता है। हमार गोड़ तोड़ दे, हे बेटवा, बताए दे हमरे घर। और समोसा खा। अरे बेटवा, अब आज से कान पकड़ते हम ओकरे साथे न जाब। आज से कान पकड़ते हम ओकरे साथे न जाब, लेकिन भैया मोर भाई बताए दे हमरे घर। नहीं तो भाई संझे कहिहैं तो एक रात आज हमको इतना मार मरही, हम जान लगे का बताई। इतना हमका चुपके से बहकाए के लग जाते हैं समोसा के, हमका लग भैया मोर बताए दे। तो मार मरही, हमार गोड़वा टूटे, आज मार मुड़वा फोड़ देंगे। भले फोड़ देइहैं, आज हम बताउब। अरे भैया, तू ये चाहता कि हम मारी जाई? हैं? का चाहता सबको मारी जाई हम? समोसा खाती हम मारी न जाबू। आज चलते ही बतावत है। हाँ भैया, चुपके से यहाँ से करके बात बताए दिन, आज हम तोका समोसा मंगाए खिया दे, मोर बेटवा है, बताए दिन भैया, उधर बताए दिन हम मारी जाबो। केहू से बताए दिन समोसा खिया बात करके। ठीक है। हाँ, बताए दिन तो बहुत, बहुत मारी जाबो पक्का। केहू बताए दिन समोसा खियाए हैं, तो ओकर चुपके खिया दे बस। ठीक है? हाँ। हाँ।